की, तीन मुड़वा गैंग की, जय हो। तीन मुड़वा गैंग की जय हो। अमर रहे। हमारा सरदार अमर रहे। हमारा सरदार अमर रहे। हमारा सरदार अमर रहे। चेलवा, ई का बोलता है? अमर रहे सरदार। अरे अमर रहे, जे मर गया तो का बोला जात है? हम मर गया ही क्या? अरे नाहीं सरदार, हम ना जानत रहे। हम जे मर गया तो का बोला जात है? हम तो स्कूल में रहे, लड्डू चोरी करे 26 जनवरी के, हम तो ये सुने रहे अमर रहे। अमर रहे, तुहे कहा था, जे मर गया तो का कहा जात है? अच्छा सरदार। हम तो जिंदा बाटी, चल जिंदाबाद कर। हमारा सरदार जिंदाबाद। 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 चेला, चलत चलत थक गा ही चेला। तू खा हमार केला। ई का कहत हा बे? यूं ना संतुष्ट हो तो लइका पकड़ के पेला। अच्छा, ओका पेली? सारे हमार भाई है कि दुश्मन है? चल बैठी। सारे थक गा ही। कब है? हाँ? सुने ही तीन मुड़वा गैंग आए कौनो? हाँ यार, बहुत वायरल हो गया था, गाँव नाम कमाता है सुना तो। तीनों जुड़वा भाई हैं, तीन मुड़वा वाले गैंग, तीनों जुड़वा भाई। लगता है जानत ही नौकरी। जानत का, देखे का हो? सरकार उन्हें के ऊपर इनाम लगाया है 50,000। अरे मेरे भैया, और काफी डेंजर आदमी है यार। तीन गाँव लूट ले हैं, आओ ना। यार, लेकिन अपने गाँव कुछ ना भला बे। सुने, अपने गाँव खाइयो है ना। अपने कइती दिखाई नहीं, पकड़ के बहुत मारा जाए, अपने कइती का करिए। अरे यार, तू दिखाए कहा था, हम तो कहती चला पकड़ा जाए। अरे यार, कहाँ पकड़े बे? पागल है यार, अपने पास कुछ एक रुपया बा ना यार, कुछ जुगाड़ हो जाए। बंदूक रखा थे। अरे तो यार, इतना डरपोक है, देखे इतना लंबा है यार, तू डरपोक मनइया है यार। क्या यार, हाँ? तू चिन्हबे कैसे? अरे सब इतना बड़ा बड़ा है ये यहाँ, तीनों संतरिये यहाँ। एक खपरी नहवावा। सही कहा था। तै देखे रहे का? हम देखे, जहाँ बैठे थे, हम देखे उन्हन के अड्डो। तब तो यार सूरज भाई पकड़ ले यार भाई, काफी इनाम मिल जाए यार। अरे इनाम के चक्कर में हम जान जोखिम में थोड़े। अरे यार, तू इतना बड़ा शरीर लगे यार, कौने काम का है यार? यार हम तो अरे तो का करी, चली हम गुंडा उठस लड़ी है। लड़ाई थोड़ी है यार, पुलिस बुला दीन जाए, हुआँ पहुँचे के बाद फोन कर दीन जाए, पकड़ के लग जाए, इनाम हमका तो का मिले? इनाम हमका तो का मिले, देश में नामो होए हमार तोहार। यार अच्छा काम करबा यार। तै चला, हम तो कहत हई। और का यार? जाए न पउबे भाई तोरे सब के साथे। हमका तेल पेरावे जाए के बा, हम जात हई। तू यार डरपोक आदमी है यार। डरपोक का यार, घरे वाले लखत हैं सरसों बनाई के कब से। जा, जा, जा। जा दे, जाने। इनका जाए दे। 50,000 में सरकार की नमो हम ही तुहिन ले लीन होए। 25-25 हजार। का मतलब तीन हिस्सा करे? सही कहा था तू। जल्दी बड़वार आदमी बनेगा तो कम पार्टनरशिप की। आवा। 2 मिनट ठीक ही रहा ना? हाँ, काम कर मस्त है। चल सारी जोन में ले लूट ले। का हो भाई? हाँ भाई। तोका बहुत उल्टा सीधा हमसे बोलत है। हाँ, बोला था तो। लेकिन ओकर सब बात छोड़ा। हाँ। अपने से कहे तीन मुड़वा कहा दिन सब जने, पूरा गाँव वाले। तीन मुड़वा या खातिर कहा थे ना, असल में यही तीनों भाई एक ही। अच्छा। हाँ, अब भाई पैदा भए है। हाँ। समझा? बताई कैसे पैदा भए? हाँ। अम्मा बाबू गए रहेन है हनीमून मनावे। हाँ। दिल्ली खेते में। अच्छा। हम पैदा भए मोरे में। अच्छा। और तू भया पैदा दोपहरे। हाँ। समझा? हाँ। तू दोनों जने पैदा हो गए तो हम कहाँ भए? तू सारे राती में भरे है। हाँ? समझा? एक हाली तू रात में पैदा भरे, एक हाली देखा था तो का उज्जर सफेद लगा के तू दिखात रहा, सारे दिखाते ना थे। का हो सरदार? हाँ, बोला। अब की कहूँ लूट पाट होए? हाँ, लूट मार करे के है, लूटे उटे के है, समझे? देखा त्या गर्मी महीना आई के बाटे, कुछ कपड़ा उपड़ा लेके पे ढील ढाल। तो ढील ढाल ले के है, कपड़ा ओढ़ है। तो कहा ले ली सेवई? अरे ले लेते ठीक रहा, तो मैं था वो पास होत रहा था। हाँ, पास तो होत रहा था। हाँ। छेदनपुर में छेदी का खेल लूटे क्या है? हाँ, तो एक रख दी कट्टो तो फिर बताई। अच्छा, लूटे क्या है हुई? हाँ। चला फिर। लूट लेवा जाए। हाँ। लेकिन उन्हें से हम साया कहे रहे मंगावे की। साया? हाँ। जौन गर्मी में पहिना है अपने से। अरे, वहीं लूट ले, जौन चीज मिले सब ले ले। हाँ। ओकरे बाद सेवा मिले तो ले ले है। ठीक है, हमें का करे के है? पैसा ना लागे। पैसा ना लागे, उनसे लेबे तो पैसा दे के पड़ी। अब चलात ना है बे। कितना दूर रह गया? अरे यार, चोर डाकू ऐसे ना रहते हैं, बहुत जंगले उंगले में रहते हैं, हेरे के पड़ता उनका। चला आगे अड्डा है, आवा चली थक बताई। गए रे एकदम। चला देखावा तई ना, ऊपर चढ़ा तब समझ में आए कहाँ बाटे। देखा इनका बैठा कि नहीं। साला लूट पाट सारे वाले करे वाले बतावा, इतने जंगले में जानबूझ के सारे बैठे थे। देख वहाँ बैठा है, वहाँ। पीछे से चल, आगे से चलबे तो उन्हें देख लेंगे। तो के चला उन्हें पास रहा था असलहा भाई, तान नहीं कुछ कहीं नहीं पउबा। तो तीनों मिले मस्त बैठे हैं ना। ऐसे पीछे से चला, हम तो कहा कहीं फोन कर दीन जाए पुलिस के। बहुत बड़ा बड़ा गड्ढा बा। अरे सारे वहाँ पहले गड्ढा है, तोको पता है ना? तू रहे का चोर पहले? हाँ? तू चोर रहे का पहले? चोर रहे तबे जाती चोर पकड़े। क्या सारे कुत्ता, कुत्ता ही दिखाती। हाँ, तू बहुत बड़ा साहूकार है ना। तबे सारे तू हिलता ही रहा। हाँ। इन्हन तो सारे लेहे वहीं कट्टा उट्टा। कट्टा ना, बहुत बड़ी बड़ी बंदूक है उन्हन पास। तब होई कैसे यार इन्हन से? अरे तो पीछे से चला ना, कौनो हमका तोका सीने तान के गोली थोड़ी खाई गया। दिखता बे, इन्हन कैसे साफ करता है? हम साफ करा ली का बे, ढेर दिन हो गया है। अरे चोर पकड़ा यार, यहाँ अपन साफ करावा यहाँ। हाँ, मजे के दिन हो गया, हम कहे साफ करा ली। चला, अब पीछे से देखा जाए। कट्टा लंबा लंबा। आवा ऐसे पिछवा से। अरे आराम से चल। ना तो हिलावत है यार बंदूक। का हिलावत है बे? ये बंदूक ये। रख सारे, हम सोचे और कुछ हिलावत है। चेला, वहाँ ध्यान दे। सरदार, उन्हन के छान दा। मार के वहीं। चल, माल निकाल जितना होए। सरदार है नहीं, सरदार। बहुत बड़ा तीन मुड़वा। अरे भैया, कहाँ का आई है तू सब? सरदार बड़का बना है। इतना माल होए सब। चल निकाल माल। अरे भैया, माल छोड़ के चली गई, तबे हियाँ जंगले में माल हेरत है। हाँ भैया, माल छोड़ के चली गई, तबे हियाँ हम सब अरे, भटकत है। तो भाई, तो तीली ना दिखाए। अरे भैया, छोड़ दे जा। लूटे की प्लानिंग करते हैं। लूटे। अरे, जब हम कुछ नहीं होवे, अरे भैया, छेदीपुर गांव में जात रहे भैया, छेदी किया, लूटे जात रहे। लूटे जात रहे। लूटे जात रहे, वे सब तू सब छेदी किए जात रहे तो। कब है? कुछ लेना आया है? भैया, कुछ ना यहाँ भाई। नाम है सारे तिनमुड़वा गैंग। हाँ भैया, नाम तो है। नाम पूरे गांव में हाहाकार है। और सारे जेब में कुछ ना ले यहाँ। कबे तोहन मोबाइल ना ले चलते? कुछ ना यार, मोबाइल ले चला, पेल देंगे पुलिस वाले। बेसहारा है। चलो मार ये सामाने पे, भौजी ला रहा है ना जाए, अपना सब भटकता ही यही। ए, मार सारे के, मार। अरे कट्टवा ले ले तो, कट्टवा। सारे कट्टवा का करबे बे? अरे सारे। मार सारे के। कट्टा ले बे। अरे कट्टा ले ले। कबे ला लउआ? अरे खेल ला, खेल अब होली में, गोली मारा गाड़ी में। अरे, अब बाबा, अब सारे, अरे भैया, मालो। अरे राम। अरे। अरे भैया, काहे के? ये छोड़ दे अब। अरे भैया, ऐसे न करो। बना दे, तीन मूड़ बनावा सारन के, तीन तीन मूड़ बना दे। भैया, छोड़ दे अब। पैसा जोन ले हा। भाई, पैसे वैसे कुछ नहीं है, प्लान बनाए रहे लूटे के। उठ। सीधा हो। छोटुआ गवा का? का रे, मर गया का ई? मालिक, उठा। का रे? भाई, छोड़ दे जा। उठ पहले, उठ। हाँ भाई, उठ जा। सारे तीनों जेल तोहन। ए भाई, जेल जिन भेजा भाई। उठ बे। उठ, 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 उठ। ना भैया, जेल जिन भेजा। दाग दे बाबा। ना, जेल जिन भेजा भाई। तो ना सारे, जब तक पुलिस का हवा न खाबा, हाथ ऊपर। अरे भैया, पुलिस के हवाले जिन करत जा भाई। हवाले तू सब सुधरबे करबा सारे। हाथ ऊपर। हाथ ऊपर कर, हाथ ऊपर कर, ना दाग दे भाई, थप्पड़। अरे भैया, गोली जिन मार। ठीक है भैया। अबे तक शरीर में कई छेद आ भाई, पता नहीं कई छेद हो गए। कई छेद हो गए पुलिस को। जाबे, जाबे, जेल में घुस जाबे, बर्बाद। लगे भले ना मिले, लेकिन इनामोत मिल जाए सरकार से। इनामोत मिल गए बहुत। तीनों भटक नहीं पावा था, बकवा ले आए।